का हो बनवारी भइया, यहाँ काहे माहुर खाए अस परा हयो मर्दे? अरे सुखे, तू ना पूछो यार, हाल बहुत बेहाल है हमार। काहे, का भय? भौजी से कौनो झगड़ा वगड़ा होइगा है का? बात बतकही होइगा है का? अरे नाहीं यार, झगड़ा बात बतकही नाहीं भय बा, कल्हिये से हिसाब जोड़ित हई, 50,000 रुपया ले खर्चा होइगा यार। 50,000 खर्चा होइगे? वो कैसे होइगे बनवारी भइया? अरे सुखवा, तै नाई जनते, हमरे पटीदार रामधनी से हमार जनते है हरदम कंपटीशन रहत है। उ तो बनवारी भइया रहते है, बिड़रे मनई अइसन है जेकर पटीदार पटीदार से जमत है, नाई तो रहते है चक्कर। एक नंबर के जान लियो खुन्नस रहत है पटीदारी में। ऊपरा से तो भले बोलिहैं मीठ मीठ, लेकिन अंदरवा से इहे सोचिहैं कि कब उच्छिन्न होई जाई। अच्छा ठीक बा, ठीक बा, ज्यादा ज्ञान ना ते दे, जवन कहित बाटी तवन सुन। अच्छा ठीक बा बनवारी भइया, तब सुनाओ। और गुड़ के बाप कलुआ है, एक हाथ कांकर नौ हाथ बिया है। आए हमरे लगे कहत है, बड़के बप्पा नाई जान पायो। हम कहेन, काव भइया? अरे कहिस, जौन तोहार पटीदार रामधनी बाटें, 10,000 के गोला लाए हैं। बस हमरो खोपड़ी सनक गए, हमहू उठाएन बुअरा और गएन बजारे से 50,000 के ले आएन गोला। अब शुरू भय कहानी, वही एक दगावे तो हम दगाई चारी। अच्छा, तब का भय बनवारी भइया, आगे बताओ। अब अच्छा का, मने हम उनसे कम बाटी? कौने मामला में उनसे हम कम हई का? नाही, तू बनवारी भइया उनसे कम कैसे रहबो तू? मने उनसे हम कौनो दूबर पातर हई का? नाही भइया, तू दूबर पातर कहाँ हो? अब शुरू भय कहानी, वही एक गोला दगावे तो हम चारी। तब तो बनवारी भइया बड़ा मजा आए होई। मजा तो खूब आए, लेकिन वह यक्के पैकेट लाए रहिन गोला दगावे कत्ती, 5 रुपया वाला। तब तो खूब जरा हुइहैं रामधनी। कुछो नाई जरेन हम, वनहू देखिन गोला पड़ाका तो चला आइन दुआरे प हमरे वे। अब गोला दगए, पड़ाका दगए तो वनहू आनंद लिए। तब तो बनवारी भइया लाग गए तोहरे कंपनी में घाटा। अरे भइया सुखे, उ कुल लागे कलुआ के, ओकर मम्मी अपने मम्मी से मांगिस पैसा, नाई दिही गोला पड़ाका लावे का, हमें दुई चूड़ी चढ़ाई दिहिस और हमार खर्चा कराई दिहिस 50,000 रुपया। और ओकरे चढ़ाए से हम गएन एक बोरा गोलवे खरीद लायन। चलो बनवारी भइया, कौनो बात नाई, दिवाली तो साल में यक्के दाई आवत है। अरे उ तो ठीक रहा, दूसरे दिना गजब होई गए हो सार, परुअवक दिना हमार साइकिलिये कौनो उठा के लइके भाग गए। ई कौनो नीचे मनई के काम होई? मने बताओ, साइकिल चोरावे के चाही? अरे लइके हो, चोराए हो तो मोटरसाइकिल चोराए हो, जौने से 15-20 हजार रुपया मिला हो, साइकिल चोराए हो का पाई? अच्छा सुखे, ज्यादा तू ज्ञान ना पियलो, जान्यो। मने साइकिल हेरान है तब ठीक है, मोटरसाइकिल हेरान हुआ तब तो हमरे हार्ट अटैक होई जात। बनवारी भइया, तू तो कहत रहे हो दिल बहुत बड़ा है तोहार। मने अपना वह दिन एक सिक्का गिर गए, भूमि भर खोद डारियो तू। अरे छोड़ो बनवारी भइया, हम पैसा क पैसा नाई समझित, लेकिन मौके से रहत नाई तब समझी ला, जान्यो। चलो चली घरे, चिंता ना करो, मोह माया से दूर रहो। के काव लइके आए बा, के काव लइके जाई। ऐसे ऐसे जवन तू बतिया कहत हो, यही नवरत्नवा में देखे न गटई फाड़ फाड़ सब चिल्लात रहा, नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना माँ। और वनही लोग 2-2 रुपया कत्ती मार करे के एकदम तैयार रहत हैं। हाँ, ई तो बतिया बनवारी भइया तू ठीक है कहत हो, गलत तुहू नाई कहत हो। झिनकू क अम्मा, काव बनाए है हो? माहुर बनाए है। ऐसन है ना, तब तू ओका खाए हुए के सूतो, हमरे भूख नाई बाय। चले रे सुखवा, हमरे मटर समोसा खाए लिए, खाए हुए जहर माहुर। अरे बनवारी भइया, भौजी मजाक करत ही यार। मने सारे हम उनके साली लागित है का, हमसे मजाक करत ही? मने तोहरे देखात नाई है, रोटी सब्जी बना है? नाही भौजी, इनके मोतियाबिंद होई गए बाय। तोरे मोतियाबिंद होई जाए, तोरे सात पीढ़ी के मोतियाबिंद होई जाए सारिये। अरे चुप रहो यार, कहे से नाई होई जाई। कौनो मेर के वह मान जाए, कौनो बात से वह शांत होई जाए। मने देख लियो, मरचा यस बाटे, वैठत कैसे है, देख लियो है। मने तू डेहरी यस हयू तो बहुत नीक लागत हू का? तुहसे होशियार तो सुखे भइया हैं। काहे नाई, बहुत होशियार हैं। पहली बार जब इन्हें बम्बई लइके गएन बस्ती से, ट्रेन रहा बस्ती, जब पहुँचेन तो ये गइन मारिया खुशी के इंजनवई चूमे लागिन। तो का भय, चूम लिहिन? का भय, मुँहे जरी गयन के। बहुत होशियार हैं ये। अरे बनवारी भइया, तोहरे दूनो जने अपने झगड़ा में हमें काहे पीसत हो यार? अरे हम चाहे जैसन बाटी, लेकिन तोहरे मर्द मेहरारू यस हम झगड़ा तो नाई करित बाटी। अरे तो झगड़ा करे कत्ती तो मेहररुओ तो होए के चाही। काहे पानी दियत हो तू हम्मे? आय? तुहें हमार खुशी देखि नाई जात है का? समझदार तहूँ होई गए है हमरे साथे रहत रहत। झिनकुक बप्पा, तू हम्मे बिसेढ़ी ना सुनाओ, जाने तू बताओ हम्मे हमरे में कौन कमी है। नाही झिनकुक अम्मा, ई हम तो नाई बताइब। काहे? काहे से कि झूठ हमसे बोली नाई जात और सच्चाई तू बर्दाश्त नाई कर पैबू, यही लिए नाई बताइब। ज्यादा उड़ाओ ना, तू हमसे ढेर नीक नाई हो। अच्छा, तो तुम ब्यूटी पार्लर क्यों जाती हो? तू लाज शरम घोर घार के कुल पी गयो है। अरे लाज और शरम तो औरतन के गहना हुए, मने हम काहे करी? हम तोहरे बर्ताव से होई गए है तंग, और हम जाबे अब मरी, तोहार जियरा जाई जुड़ाए। झिनकुक अम्मा, अगर तू मरि जाबू ना तो हमहू मरि जाबे। अरे हम तो तोहसे परेशान है, एकरे खातिर मरि जाबे, लेकिन तू काहे मरि जाबो? हम इतना खुशी बर्दाश्त नाई कर पाइब। काउ कह्यो? अरे हम कहे जात रहन कि तोहरे चक्कर में इतनी उधारी होई गा है कि हमार जियब भारू होई जाई। झिनकुक बप्पा, हम्मे लागत है तुहे मारे के परी का? यही के लिए तो कहित है कि मनइन के दुई शादी करे के चाही, कम से कम एक मिली मारी तो एक मिली बचाई तो। ऐसो झिनकुक बप्पा होय सकत है कि एक मिली पकड़े रहे, एक मिली मारे। बिल्कुल सही कहियो भौजी, ऐसे जियरा कचवाए रहिहैं तो एक मिली पकड़े रही, एक मिली कूटी धई के। तै तो सारे दल बदलू है रे। तै तो वह दिना कहत रहे बनवारी भैया दुई शादी करे के चाही, तो हम कहेन ऊ काहे? तो तै कहे अब्बे एक बाल्टी पानी लिहे रहो तो एक ओर लड़का रहबो, और जब दोनों हाथे में बाल्टी लिहे रहबो तब बैलेंस बराबर रही। तो यही खातिर दुई शादी करे रहबो तो बैलेंस बराबर रही, दोनों खुश रहिहैं आपस में। और आज कहत है एक मिली मारी, एक मिली पकड़े रही। बनवारी भैया देखो ऐसन है ना, मौका देख के चौका मारत है सुखे। अरे तो जब बनवारी मरिहैं तुहका ना, तो तुहे केउ बचावे वाला नाई मिली, हो जान लियो। तो वीडियो कैसन लाग भैया, कमेंट करके जरूर बतायो। और हमरे बस्ती कार्टून 706 के जरूर सब्सक्राइब करो। नया भैया बाबू जितना हमरे चैनल पे आवत है सब सब्सक्राइब करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। हैप्पी दिवाली।